लागत है। अब हम कटवाइ देहे ना नकुरा, करिया कइ देहे मुँह। अब हमार सास कहाँ मुँह देखाए, हम सबे कहाँ मुँह देखाउब रे? ई का कइ के आइ गए त केकर खून लइ लेहे? होइ सकत है कि गैस के प्रॉब्लम होए, एसिडिटी। ए पतोहिया, हियाँ आओ। इन्हन पता नाहीं का करत हिन घर में। का अम्मा? खाना वाना बने कि नाहीं? खाना वाना त बने, और एक जनी और आई हैं जवन छोटका, ओ कुछ काम न करिहीं, कुल हमइन करी। ओकर बनवे आवत का? हम ओकरे हाथे खाई थे, जानत हूँ। तू बनवा बढ़िया से। तो ओकरे हाथे काहे नाहीं खातू, तब का बियाह कइ के लइ आई हऊ? अरे फूहर है, उ बर्तन सर्तन माजे, दुआर सुआर चोंच लाल करे बिदा नाहीं फूहर है। लालइ लाल लगाए लगाए करिहवा बॉर्डर बनइले ही, जैसे नाचइ जात हिन। तोहे बनवे के बा कि नाहीं, ई बतावा। हाँ, हम त बनउबइ करब ना, उनका पिंडा पारे बिदे लियाइ आई हऊ ना। छिनारी क हमार काम करत करत जिंदगी नरक होइ जाता। दू दू जनी बैठी हैं, दोपहर होइ आई, अबे खाना पानी कुछ मिलबे नाहीं किहे। का जानी का आई है, हद गइन रंगाइ रंगाइ। एक जनी वीडियो बनाई है, एक जनी लाली लिपस्टिक लगा के बैठी हैं। जा बनवे क होए बनवा, नाहीं तो नहीं कह दे बनवई। आज एक हफ्ता क दिन चला गवा, ना फोन करता है, ना मैसेज, पता नहीं का बात है, महीन लगाई पता कइ लेत ही ना। हेलो, हाँ प्रणाम, कैसे बाट्या? हमहू ठीक हई। टाइम वाइम ना मिलत का फोन करे के? चला कौनो बात ना। का हो, इही होए तोहार? दिनों रात खाली फोने में बतियाबू, ओइसे के रहा जौन तू झट्ट से हटाई लिहू? केउ ना, तोहार देवर रहन है। देखी। देवर रहन है। देवर हन, ओनहु क टाइम भरपूर बाटे का, काम धंधा नाई ने? दिनों रात खाली मेहर बसई होइहीं, मेहरी के लइका काँव काँव करिहीं, भौजाई से ना बतियहीं, अपने बूढ़ा से बतियहीं। एनही हइन कुल एनकर। वैसे दीदी, हम तोहर सबके काव बिगाड़े है? जब देखा तब हमरे ऊपर एकदम अरराई चढ़ी रहा। अगर तू चोंच लड़ाबू ना, इहे मारब मगा के ऐसे मुँह फाट जाए, जानू कि नाई? हमसे जुबान जिन लड़ावा करा, उहे बूढ़ा सा है तोहार, दीदी ना सही ही। हमई का नौकरानी रखे हऊ, हमही चली करी, तू तो कुछ करबू न। जब मम्मी तोरे हाथे खाना नाई खातिन, तो कम से कम बर्तन माजा, झाड़ू लगावा, पोछा मारा, ई कुल तो कई सकत हू। हाँ, तो कई सकित, लेकिन टाइम तो होइत, अबे कई बजते बाटे। हमसे जुबान लड़ाबू तू? फटाक से यहीं से उठा तू, जा काम करा, झाड़ू पोछा लगावा और बर्तन माज ने आवा, तब हम खाना बनाउब। निकला। इनका ना कुछ त करे के पड़े। बूढ़ऊ जवन बहुत छोटकी छोटकी करत हिन है, वैसे ही फुहरी का छोटकी छोटकी करिहीं, लबलबही के करे, कितना सहूर नाई ने। बूढ़ा त हमेशा हमरे पीछे भागत हिन कि बड़की अच्छा अच्छा खाना बनाई खियावत है, और इतनी सहूरदार बा। एक काम करा रोली ने, चाल चला चाल। अब जाके छोटका के हम फंसाउब, बूढ़ा के नजर में गिराउब। जौन देवरऊ दिनों रात चपार चुपुर करे हन ना, अब देवरऊ ना इन्हें कुचबई करिहीं। रुक जा, just wait and watch। ए दुल्हनिया, हियाँ आओ छोटकी। हाँ मम्मी। अरे तू खाना वाना बनवत है तो तै कम से कम ऊपर के काम कर लेवा कर, काम करा देवा कर। करी थी तो मम्मी। बोले के चांस देबे न करबे तो कैसे उ बोले? जानत हू, उ कॉइन पाई जात है तो चाय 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 कह के जीव खाए लेत है। जब उ खनिया खाना बनवत है बढ़िया तो तोहे बर्तन चूल्हा कपड़ा बर्तन कर लेवे चाहे ओकरे साथे। तो रोजित मम्मी हमहिन करी त का दीदी करत हिन? का दीदी त खाली खाना बनावत हिन ना। आज थोड़ा उनकर फोन आए करन बतिया लगे, एक हफ्ता बाद फोन किहे रहे ना, उनसे पूछे लगे का हो, काहे फोन ना करते? तो तू तो खनवो नाहीं बने पाऊ तू ठीक से। देखा करा ओकरे संगे बेलावा सनावा करा, सीख न लेबो। बनाई थी तो मम्मी, उनका मनई नाहीं भावत, कहीं एक पसेरी तेल खावे, एक पसेरी मसाला खावे। जिंदगी भर उहे बनाए का? तू केथा भी ना आई हऊ। ठीक बाटे, जाते काम। सहूर सीखबू, बोले के चांस न देबू, तू हो न बोले, नहीं तब देखा तोहर आगे का होत, हम ना जाने। तब वहीं जाऊ निपटो देवरान जेठान। अच्छा, सास पतोह क चुगली होत आटे, हमरे प्रति भड़कावत हन, ई करा, ऊ करा। ई फुहरी ने चाहे जेतना गुड़ गोबर करे, तब बुढ़िया यही साइड लेत है। कुछ तो चाल चले के पड़े, तब समझ में आए। न ये खुनानी छोटका न त कही है। तो तोहे ये भी ना कही थे, ओकर बोले चांस जिन देवा करा, जानू। कही धै लेवा करा मिल के, हम ना चाहे तो आगे बिगाड़ हो जाए। जैसे परिवार चला तो मिलजुल के वैसे चले दे। और अच्छी धीरे बोला करा, ई देवालव के कान होत है, समझो। अब हाँ सुनत होए कि सिखवत आइन तो हम चै चै करे, जाए यहाँ से उठ के। ठीक बा मम्मी, परेशान जिन हो, ठीक बा? हम बोले के मौका न देवे, चाहे आप हो चाहे दीदी हो, केहू के भी। हाँ, जा, अपन काम करा। ओकर देखत रहा करा, कैसे करत है, वैसे ध्यान देवा करा, तोहू सीखा करा। ठीक है। चला, एकर लगावे केहू ना सीखे रहा ना, एकर लगावे केहू ना सीखे रहा ना, वैसे कमवा पे ध्यान देवा करा। एकर लगावे जैसे सीख लू ना, वैसे कामे पे ध्यान देवा करा। जा उठा, मुँह जिन देखा, तोहरे सब पीछे हम परेशान हो जाता ही दोनों जनी के, ये लोग के चक्कर में। इहे अच्छा मौका बाटइ। चलत ही न, जवन बूढ़ा इन्हें हार रखे बिना देहे हइन, उहे गायब कइ देब। अरे वाह, रोली ऐसे पहिनबू, कितने सुंदर लगबू। लेकिन छोड़ा, पहिले चोराई, नहीं त केहू आ जाए। छोटका त आज गईन, बहुत उड़त हिन ना बूढ़ा के नजर में। ला, बंद हो रे जल्दी। अब मजा आए। ए अम्मा। का भा? ऊ ना हमरे नैहरे बियाह परा बाटे, त जाना त ऊ ना जौने जाई त एकदम चमकी, त हमें ऊ चाहत रहा अम्मा। तो जा तू ना, का हमसे पूछत हूँ? नैहरे बियाह परा ऊ तो मऊ जानत है, जा घूम आवा। अम्मा जाई? जा तू, कहन के हरकत, बियाह परा जाबू ना। ऐसे ही जाई? तब कैसे जाबू? और कैसे जाबू? जैसे सब कहे इनकर पतोहिया देखा, ऐसे ही आइब, गहना गुरिया नाई पहिने बा। हाँ, तो गहना गुरिया जौन चढ़ाए है, पहन तू काहे न? उहे तो बात बा, जौन चढ़ाए हऊ, ओका तू गहने धई दे हऊ। सोचत रहे अम्मा, आपन वाला उहे हरवा दे दे तू, नगद रहा। हरवे तोहरे सबके आँखी में धस्सा बा हमार, हरवे लेबू और कुछ नाई। हे मंगलसूत्रवा ले ले तू, हमार दू दू ठो पहिन ले, काम चलाइ ले। अम्मा, मंगलसूत्र ऐसन हम खुदे दूर धरे हई। अब भाई के बियाह हवई, अगर हार पहिन के जाब त सब कहे, "अरे फलाने के पतोह आई बा, फलाने के पतोह, कितना तोहार दबदबा रहे।" हाँ, तो देखावे के जरूरत बा तोहरे सबे के हरवा, मंगलसूत्रवा, ई वो। ई बुढ़िया ना वही छोटकी के चटुआही में रहत है। अम्मा, तब देबू कि नाई, हम जाई? हरवा बिना लेहे ना जाबू। जाए दे, तब कहा त जाई। नहीं लेहे, जब पहिन लहू तब लियाऊ, हमें दे देहू। हाँ, ठीक बा, समाज के रखब एकदम ना। हाँ, हेरवा उरवा जे ना कि 52 ठे मेहरारू जुटी रही हूँ, हम कतौ अच्छा, अब ये निकाल ले। हाँ, छोटकी पतोहिया के देहे है, धरे रही वही, वही से मांगा, हम तो बिसर गए रहे। छोटकी का करे दे हऊ, जाना तू ना पगलेट है, ऊ पगल चट्टी है, चोराए पोराए ले हेरवाए दे तब। अच्छा बा, याद दिलाए दू, बुलावा को मांगे। ओकरे कहाँ बुद्धि बाटे रच के हूँ। अच्छा बा, दिलाए देहू याद, नाहीं त हम तो बिसरू गए रहे। हे बुलाओ छोटका! ओका, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। छोटका! और रजा मजा आए। दुल्हनिया दे है, मंगाइब ना ओसे। हमका त कुछ समझबै नाहीं कर तू। हट, ओहर। हाँ मम्मी। अब जौन हरवा के देहे रहे तो हई, वो लिया तनी दे दे तो। अच्छा, हार लेही? हाँ, वो जइहे नैहरे पहिन के अइहे तो दे देइहे, हमार अपने लगे रखब। अब न तोहरे लगे रखब, न इनके लगे रखब। कौनो बात ना मम्मी, ले ला, हम तो आपसे कब्बे कहत रहे, आप अपन सामान अपने पास रखा कर, बिटिया पतोह पर भरोसा नाहीं। तू से हेरवाई देबू तो हम चली जाब ऐसे देश से। बिल्कुल सही बात है, अगर हेराई जात के भरपाई करे। अरे अम्मा, ई साड़ी में पिन लगावत है, भुलाई जात है, कहाँ पिन चुके, कहाँ पिन चुके, और तू एक हार दई दिहू। ई कैसे पिन लगावत हूँ उल्टा ही? तोहरे सहूर ना अंदर से लगाई जात है। तोहे कहे न पागल हौ। दीदी तो लगाए रही। अच्छा जा लियावा, कानून जिन करा, हमें इतना भड़ंग रचे का जरूरत बा? अपन सामान लेई, हम देखी पहले। देखा अम्मा, कुल चीज न संवाच के रखा करा। बड़की पतोह क द, ए काली के लवंडी आइन, तू एनही सौंप देत हू गहना गुरिया। हमें दे त हम पूरा गयबे न होई देई। और वो त पता नहीं का कहीं आए होई ही। अब हमका चढ़ावत हइन ये जौने मूड़ मन से ले, ये बहुत चालाक बनत हिन। हमें नहु के न देबो, नहु के न देबे, हम खुदे ही रखब अपने लगे अपन चीज। हमरे बेटवा बिटिया काम में आए कि अबे छोटका बियाह है, ओका चढ़ाव के नहीं रुक जे बूढ़ा, अब मजा आए। द लइया। हाँ, द हमहू पहिन लेई। इमे हरवा कहाँ बाटे? इमे तो कनवई बा खाली। हरवा निकाल ले है रे। नहीं, हम हार नहीं निकाले। जरूर एका हमसे पटियाइती बा, सोचत ताटे दीदी हार पहिन के जइहीं नगद लगही, ई खेपड़हिया न निक लागे त अपना रख लेहेस। तो हम चोरा लेहे का, डब्बवा खाए ले गए? मम्मी, हम तोहार कसम खाए कहते, हम हार ही, हम हार काने दुन्नो हम रखे रहे। हम हार ना जाने का भवा, आप जैसे दे रहे हो, वैसे हम अलमारी के ऊपर रख दे रहे। चुप रहो चट्टिनिया, चुप रहो, चल दिखाओ कहाँ रखे, कहाँ चुराए। चुप रे, एक चीज देहे, उहो ना संभाल के रख पाओ। हम सही मम्मी, हम तोहार कसम खाए कहते, हम हार ना ले, हम दुन्नो चीज रखे रहे। जा हमार लई आवत, चाहे जहाँ से लई आवत जा। अब दुनो जनी जाना, दुनो जनी घरे में रहत हो और केहू रहत ना तीसरका, समझो? हम ले आए मम्मी, हम तो ई हार रखे रहे, हाय राम हे। देखा अंदरवा कतौ रखे होबू। जा हमार लई आवा, हमार चाहे जहाँ से दा, हमें कहो हे अम्मा, तोहे कहत रहे नहीं चोट्टिन निकली, चोट्टिन। अब का मालूम के चोराए बा, तोहरे दुइ जनी के अलावा और केहू रहत का तीसरका? त रखे त रही नोई ने अम्मा, त हमें काहे कहत हू? जा लई आवा हेर के, हार लिया। हाँ, जा लियावा, चाहे जहाँ से लियावा। कहाँ से हम हेर के ले आई? हम तो वहीं रखे रहे हार। आखिरकार काने काहे तो हार कहाँ गायब होई गए, के उठाए ले गए? हे अम्मा, आवा चला हेरी के जन चोराए के रखे होई। चल अपन बैग फैग दिखावा। हम ना रखे मम्मी। आ तोहई देहे रहे त का वो ले लिहिन, वो ले होतिन तो जरूर चोराए के धइले होई। जा लियावा इनकर बैगिया हेर के। चला आवा रूम में। चला आवा, चला वहीं चली हेरी। चला इनके घर में हेरा पहले कहाँ बा। अरे दीदी, धरे हऊ दे हेरा। हमसे पहले तोहन के बहुत जल्दबाजी लगी है, जैसे लागत है सबको तू जानत समझत या। पागल अहू का? हमहू के चिंता धरे बा ना, अम्मा के ज्वेलरी हेरान बा त। बाप रे बाप, बच गए। हाँ, देख, देख, इहिम होए। अरे, तोहई बात कैसे पता कि इहिम होए? तोहई चोराऊ का दीदी? अरे, कुल छोड़ा, पहले हमार हार हेर के दा हमई। उ पुराने जमाने के हार रहा, हमार सास से दे रही हमई बिने, तोहई धई दे, देवे बिने, धरे बिने, तो तू गंवाए के बैठू। नाई बाटे हार, यूं नाई बाटे। तोर झोला कहाँ बा? अपने झोला में चेक कर। इहमे नाई बा, और हेरा जहाँ धरे होबू, ख्याल करा। चोराई दे हो तो कहाँ मिले? मम्मी, हम सही कहत हई, हम यहीं पर रखे रहे हार ही डोलची में उठाई के। इनकर बैगिया में चेक करा। कहाँ बा तोहर बैगिया? लियावा दे। हे अब नहीं मन चेक करला। हे भगवान, हार कहाँ चला गा प्रभु? नाई पाऊ का? कहाँ बा एमे? इहू में तो नाई बा। या बा अम्मा, या। अरे, चला, होई गया, हमार हार मिल गया, बस कुछ भी हो जाए दे। कहत रहे नहीं चट्टी न है। चोरा के धइलेन पर्स में, कहत है, "हम नाई धरे, हम नाई धरे हैं।" अरे, तू बड़े आगे हऊ। एक तो खाना बनवे ना, उठक सहूर नाई, न केथऊ के आई हैं, पता नहीं का चाहत हैं। हे अम्मा, तू न मार पावत, हम खमची। खमस एक मार, ले जाइए, का निकल कहाँ धरे हार? रखे हार हम अपने मम्मी कहाँ धरे हार, बता? हम हार ना रखे। जाए दे, हमार हार मिल गया, कुछ भी हो, अब जाए दे। हम हार नहीं रखे। जौन चीज हम गलती नहीं करे, कैसे मान ले कि हम करे आई? और बना, सासू के आगे मीठ बनत हूँ ना, ला, चोराई ले हूँ ना। अबे तो हारई चोराए हऊ, अबे देखू काऊ काऊ चोरउबू तू। होई न होई दीदी, तोरे गुनाह है। ई तोहिन कह सकत हो, और के कह सकत है? हम का करे करबै रे? तोहिन करे रहो, आखिरकार तोहिन कैसे पता कि हमरे बैगी में हार होए? झटाझट कहत ये मम्मी बैग इनकर चेक करें, इनकर बैगी में होए। हमार हुआ रखे रहे बैग में, कैसे पहुंच गया? चोराए होबू तबन पहुंच गया। तहार जीभ इतनी बड़ी बा, सोचू मम्मी क हरवे गायब कर दी। अच्छा ई बतावा, अगर हम चोराई त झाली छोड़ दे, झाली न चोराई? झाली उही में रहा, हारई कैसे गायब बा छोटका? खैर छोड़ा, आजू को ना चट्टी नहीं गिरी जिन करू, ठीक? हे भगवान, इतना बड़ा कांड कैसे होई गवा? ये होई ना होई, ये सब कुछ दीदिन के करा धरा आटे। आखिरकार दीदी कैसे ई बात पता कि हमरे बैग में हार आई? ये चीज तो हमहू के नाई पता कि हार हमरे बैग में कहाँ से आई गए, नहीं कैसे पता? जरूर यही हार ना रखी हमरे बैगी में मम्मी की नजर में गिरावे के लिए। इतना घटिया दीदी इनकर सोच ही, इतना घटिया काम करी, हम कबहू ना, कबहू सपने में ना सोचे रहे। अम्मा, जाए दे अम्मा, टेंशन जिन ले। अरे हमार इतना बड़ा टेंशन होइ गया भाई, का चाहता, कैसे रहा चाहता, एका हम का करी, का बताई? हम त खुदई नाई चाहत रहे अम्मा कि छोटका कबहूँ वैसन होई। आपन बहिन मानत रहे बहिन, लेकिन नाई जानत रहे ऐसन ओ सजा देही बहिन मानई के। बतावल, तोहर हारई गायब कई दिहिन। नैहरे का जाबै, खाक जाबै? तोहे कहत रहे ना, उ चट्टिन है, चट्टिन। अब हम केहू के देबै न करबै। अब हम, ये हमारे पुराने जमाना क हार रहा, हमार सास हमें दे रही। लेकिन अम्मा, हम समाज के रखा। नहीं, अब हम केहू के देबै न करब, रहे दे, हमार सब दुनू जनी के ऊपर से विश्वास उठ गए। हम बहुत टेंशन में हई। सोचा, आज उही के वजह से अम्मा का हमरा ऊपर से विश्वास हटि गए। नहीं तो एक जमाना रहा, अम्मी तिजोरी के चाभी तक दे देत रहीन, वैसे आजो दे देही चाभी कि नहीं अम्मा? चाभी देइन देबू, लेकिन ई जवन कांड आज कई देहेस ना, का कही, तोहू बहुत छोटका छोटका करत रहू, ले भोगा। ऐसे हेरवाई देत जाबू, हम का करम? गायब कई देबू, ले जाए, ले जाए। आज ना मांगे होते तो का करे, हमरा याद ही रहते। उहे ना, हम कहिए के धरे हमें टेंशन रहत है अम्मा कि कहाँ तोहर कवन चीज रखा बा। चुराए लेते, ले जात, बेचू आवत। का बताई, हम इतना तोपन डाले, इतना कि अब टिहिट जाए कैसो। इतना हम तो ओकर तोपन डालत रहे, कैसे उ रह जाए, टिक जाए। अब कैसे रहे, का मालूम। तोहइन ना ओका कपारे पे चढ़ाई ले रहू, तबई देखा आज कपारे पे चढ़ के मूती मारेस। अब बड़ी पतोह पतोह करत रहू ना, सहूर आज सिखाए होतू त ऐसे ही न रहते। चोट्टी ना निकली गई, फूहर त रहबे की ही, आटा साने मड़गिल्ला कई दे। का करे, फूहर रहे, हम तो सोचे कैसे भी रह जाए, तोपन डालत रहे देश देखी दुनिया अम्मा। से। ले जाए, एक दिन पहन के आऊ, अब धई देबू, अब हम देबू, हम धई देबै। ठीक बा। तोहई के देबै, ना उन्हीं के देबै। उनका बोलौबू, समझौबू कि नाई? का समझाई गोबरहा के, उनके समझ के बाहर एक काम करा ना, उनकरे नैहरे फोन कई कई, अपने नैहरे जाई। हम बहुत समझाए के थक गई हैं अब, हमरे बस के नाई है ना। अब हमरे बस के नाई है ने। अरे हट जा तू, तोहई हम कितना समझाए समझाए थक गए हैं। हम तो इतना तोपन डालत रहे कि जाए दे, कैसे भी हिट जाए, नाई कुछ बनवे आवत त भला बर्तन ही माज के बीत जाए। लेकिन तू कौनो किरिया के नाई है, वो अब हम हार हम ना चुराए तोहार। अम्मा, इनकरे मोह माया में जिन आऊ, फिर फंस जाबू। अब वही चला गवा तोहरे बैगिया में ना, ना जान मम्मी, चुराई के। बैग में कहाँ से हार आए, हम ना रखे, हमार विश्वास कर मम्मी। 6 साल होई गए हमका रहत, कम से कम कुछ तो हमार विश्वास करा। आज तक कोनो चीज चुराए तोहरे की बिंदी तक ना चुराए, तो कैसे सोच सकत हो तोहर हार चुराए हो भाई? अब तू हमरे घरे रहन लायक नाई हो। हाँ तो अम्मा, छोड़ दे भाई। सही कहत हूँ। बोला ले अपन भाई बाप जा, ई चोरी छिनारा रहा है हमरे घर में करे के। एक गलती की वजह से इतनी बड़ी सजा जिन तुम अपन देखा अम्मा, आज चोरी करे, कल केहू के लइके सोई जाए, संभल के रहू ऐसी। ये कुल दिन देखे के रह गए हमें। इतना भारी इल्जाम जिन लगावा हमरे ऊपर, समझू कि नहीं? हम माने थे। अच्छा, ई बतावा, जब देवर हमार परदेस है, केका बिना काजर लगावत अहिन, केका बिना चोंच लाल करत अहिन? अगर आज के सजब धजब न तैयार न रहब, चार जने आवत जात रहत दुआरे, वो सब का सोची? अच्छा, चार जने देखावे जात हू का तू? सहूर नाई, बोका नाई सीखत हैं, चार जने देखावत हैं लाली पाउडर। चलो भागा। खाना बनवे के सहूर ही ने, जा बर्तन चूल्हा करा, पोछा मारा, भागा यहीं से। चलिए देखात रहेला, इनकर ढंग बा रहेला। हम ना जानी कुछ, अब हम तोहरे कहे में ना आवे वाली है। हमहू से माफी मांग ला। उ का माफी मांगे, आग नाई दे जर जाबू। चाहत त रहे हमरे गोड़े गिरे, लेकिन ना, गोड़े ना गिरही है। देखू अम्मा कैसे छनक के गई ना। आखिर हम जेठान हई, हमसे एक दाई कहे होतिन, "दीदी तोहरे गोड़े गिरत ही, तोहर तलवा चाटत ही," त हम अम्मा से रिक्वेस्ट करीत ना, लेकिन ना, ऐंठत की चली गई। यही आदत एकर हमें खराब लागत है। छोड़े अम्मा, कौनो बात के तू स्ट्रेस जिन लेहू, हम तोहार हार एकदम संभाल के रखब ना। हाँ, रखू तो हूँ, जिन हेरवाई दू, जाओ बियाह शादी में हेरवाई के चली आओ। नहीं। बड़े मुश्किल से मिला बाटे, अब हेरवाबू तो हईं से डांड ले। अम्मा, धई ले ना, इतना दिक्कत होई ते। धई ले। ले, लई ले अगर दिक्कत होई। हाँ, दे दे दे। जाए दे, हम पहिन के अउबे तब दे देब ना। पहिरे के मन चाय पीबू? नहीं, हम चाय ना पीबे। समझ सकित ह अम्मा, टेंशन होए ना, जौने पतोहू के तू हमेशा आगे पीछे घूमत रहू, अउ उ तोहरे संगे इतना बड़ा घात कई देहेस ना। हमार मूड फटा जाता है तोहर सबके चाल सहूर देख के। ओहो, अब मजा आई ना। अभी तक आया नहीं साला, कब से फोन की थी, आ जाओ, आ जाओ। एक मिशन तो हमार सक्सेसफुल होइ गया, अब चंद्रयान 3 लॉन्च करब, 3। कहाँ गया बेवड़ा? का हो मैडम जी? अरे आ गए तुम? अरे आ गए, बड़ो ताकत उकत हम आए। अरे शांत रहो बेवड़े, कोई देख लेगा ना, अभी कुचा जाएंगे हम दोनों। सुनो, तुमको एक काम करना है। क्या? इसीलिए तो तुमको कॉल किए हैं, रेडी हो तुम? अरे रेडी है, पहले काम तो बतावा, हमारा तो मेरी देवरानी के साथ तुमको सोना है, सोना। सोना? हाँ। ये कौन सा काम है सोना? रकम मिलेगा, रकम, अच्छा खासा रकम, 40,000 का रकम मिलेगा। कैश दूंगी बेवड़े, कैश। अरे हमके सुत्ते खाते हमरे संगे हमके 50-50 जना एक एक लग देनी लोगन। आ तू 40,000 में जाते, हमसे काम ना। अबे साले, इधर आ, मुंह देखा है अपना? 1 लाख लायक मुंह है तेरा, सो रहा है कि दूसरे को सुलवाऊं? नहीं, नहीं रेडी, कितना? 1 लाख कर दा कम से कम। चल 50 में डन कर, इतना पैसा नहीं है, उस साले के साथ सोने के लिए इतना पैसा देंगे? दाढ़ी छिलाए होते साले तो तुमको दे भी देते। अरे दाढ़ी छिला रेडी हो कि नहीं? बहुत बंदे हमारे पास हैं। हाँ ठीक है, रेडी। और एक बात ध्यान रखना, जैसे ही तुम जाओगे सोओगे, मैं सासू माँ को लेके आऊंगी, तुमको देख के देखो कुत्ते भी भूंक रहे हैं। इसलिए कहती हूँ सेविंग कराया करो। छोड़ो, जैसे ही उस दिन तुम घर में जाओगे सोओगे, तुमको कुछ नहीं करना, ठीक? जैसे ही मेरी सासू माँ आएगी तुम बोलोगे छोड़ो मुझे, छोड़ो मुझे, ठीक? एक्टिंग करना है, बढ़िया एक्टिंग करना। और जैसे ही सासू माँ आएगी तुम भाग जाना फटाक से ना, और मैं वीडियो बना लूंगी, उसके बाद तुम निकल लेना। अरे तो 1 घंटा बाद बोलिया सासू माँ के। अबे साले चुप, मजा लेने के चक्कर में पड़ा है, कुछ करना थोड़ी है। अगर ऐसी बात है तो पैसा नहीं देंगे, तब तुम चाहे जितना सोना। क्या बोल रहे हो? ना, पैसा न दिया, बस हाई हरवा दे दिया। इस पे भी तेरा चोरकट जैसा नजर चला गया, चोर। वो क्या, दे दिया, का दिक्कत है? जितना बोल रही हूँ उतना करो। ठीक, ठीक। तुम आना और भाग जाना साले, नहीं तो कुचा जाओगे, कुचा, गंड़िये लाल करके मारेंगी बूढ़ा। वैसे नाम क्या है तुम्हारा? सुना है मैंने चियारू हो तुम। ना, ना, चियारू ना, कृष्णा नाम। कृष्णा? अच्छा, चलो कृष्णा, डील डन करते हैं, जाओ। ठीक बा। कुकुर अस मुँह लइके पैसा लेइहीं नदिग्याड़ू आवइँ, एकदम हमार बस काम होइ जाए। दूर रे! कृष्णा को देख के तो कुत्ते भी दूर। इसको साले को बोलती हूँ सेविंग करा लो, वैसे काम अच्छा करेगा बंदा। अब ना, अब मजा आएगा, अब चंद्रयान 3 लॉन्च होगा, 3। छोटका, यही मौका है। हे छोटका, अब मजा आए। हाँ दीदी। अरे यार, तू कहाँ हऊ? कब्बे से देखत है, हर सोहर घूमत हऊ है, तोहार कुछ पता ही नाहीं चलता। कपड़ा सुखावे गई रही। अरे, उ कुल हम केथा बिना हई, हम न कइ लेब का? तू काहे करबू काम छोटका? हऊ त हमार तू बहिने। आज तोहार पेट दर्द करत रहा ना? हाँ दीदी। पेट दर्द करत रहा, तब जा सोई जा। जा छोटका, जा सोई जा। दीदी, अभी बहुत काम बा। छोटका, जा तू सोई जा। जा सोई जा छोटका, जा। नहीं दीदी। छोटकी, जा सो। अरे दीदी, नहीं, लेकिन जबरन काहे करती है? हमरे नींद नहीं आवता। अरे, हम तोहार बहिन समान है, तोहार आज पेट पिरात त हम कुल काम कर लेबै, हम कौने दिन रात बिदे है। बात ठीक है, लेकिन दीदी, बेसमय कभी नींद नहीं आवता। हमरे भरोसा नहीं ने। भरोसा बहुत आए दीदी। तब जा सोई जा ना, हम काम कुल कइ लेब, अम्मा को हम हैंडल कइ लेब। उ बुढ़िया बहुत तोहे बिगड़त है ना, हम ओका देख लेब। चलते पूरा काम कइ लेब। का का करई वैसे? कुछ नहीं, बस दुआर बटोरे का है, गोरू कोरे डाले का है, बस। बर्तन धोवे का है और दो चार ठे कपड़ा भिगावा है, ओका धोवे का। इहे पाँचे छह काम खाली। हाँ। जा तू सोई जा, हम कुल कइ लेब। जा। पक्का दीदी? हाँ, छोटका जा। जा तू माई, तू पहिले, अब मजा आए। अबे बेवड़े, जल्दी जा, जा। दाढ़ी छिलवा के आता, जा अंदर जा। हाँ, हाँ। अबे बेवड़ा, दरवाजा बंद कर साले। किस आदमी को पकड़ ली, एकदम पागल है। छोटकी अम्मा, हे अम्मा, छोटका, हे अम्मा, छोटकी दरवाजवा नाहीं खोलत आटै कब्बे के। का भा बे, खोलवाऊ तू? देखत नाहीं हऊ? सोई होए और का? छोटकी, छोटकी निकल। अरे बाप रे, ई के है? अम्मा, ई कुल का हवई? बोला, बोला, ओका बोला, के रहा, वो पूछे। छोटकी, बाहर निकल। आई इनका देखत हऊ तू अम्मा? के रहा रे? अरे हाँ, घर में के लियान रहा? बरवा का छितराए हऊ, ई का है कुल, के रहा उ बतावा। हम ना जानित के रहन। तू ना जनतू, घरे मलवाए रहू, तू जनतू नाहीं? हम केहू को ना जान, हम तो अबे सोए के उठत हई तुरंत ही। कैसे कुल बरवा बिखरा तोहार देखत हऊ अम्मा, लिपस्टिकिया कुल फैला, बाप रे बाप। ई का जनी का करवइया बाटे, मतलब चोरी करे, छिनारा करे, कुल करेगी। हमार तो जीव बिगवा लेहे बा। लेकिन हम करे का, हमार गलती तो का है, गलती बतावत जा। के रहा तोहरे घर? तोहरे घर में के ओलियान रहा? हमरे घर में कहाँ केहू, कुछ केहू तो नाहीं रहा ना। गाँव भर जर के फुहरिया काहे लत्ता का हाथ लेके सोई गइन और भुलाई गइन। के का लेके सोई गए? आप सब ऐसे काहे इल्जाम लगावत ही हमरे ऊपर? हम केहू के लेके नाहीं तुरंत सोए। देवरे के जरूर बतउबई। कह दे तू ये मेहरारू छोड़े है, ये परबल होता ही नहीं है। आखिरकार आप सब चाहत का बाटू, बताए दे ना। एक एक इल्जाम, एक एक इल्जाम डेली के नियम से लगावत बुआ, तू अबे देखत हऊ, हम ओई झोटवा नाई लुका दिए होई। देखाई, ई हमें की का मालूम, एका ले जाए पहुंचावा हो। मारा ऐसे, मारा। ले जा, छोड़ दे। बताओ तो ना, तब न के रहा, के रहा, हम ना जान के रहा। हार चुरा ली ना, ऐसे केहू बुला ले, भितरा ले, पता ना का करवइया है। हमार तो एकदम जीव उबि के भाग गया बा। ई कुल दिन देखे से अच्छा मर गई होई तब हम। ऐसी बढ़िया इनकर मुड़िए मसक देतू तब। कहतू दिन है बिना आरी लियाई त आरी चीर देतू नटैये। लेकिन हम सब बिना गलती के सजा देती हैं। हम ना जाने के हमरे रूम में आए के गवा, हम तो सोवत रहे हैं। हम ही चूतिया ही ना, हम सब देखे आँखी में धूर ना आवत है, देखा। हम ऐसे पागल होबे कि हम झूठा ही अम्मा बोला लिया, सोवे दे होई तब ठीक रहा। मम्मियो हमें हमेशा अपने नजर में गिराए रहतीन। आज हम न बताए होई तो पता नहीं का होई गया होता है। बस करा दीदी, बस करा। और का का हमरे साथे करबू? अब कुल कह के फुआ लगाए दे दीदी के ऊपर नाम ना। और के कुछ कह सकते हैं, हम ऐसन कबो घटिया काम नहीं कर सके। निकरत हन तोहरे घरे में से, दीदी के घरे में से। रोए आस नाहीं आवत। हमार पति जैसा भी होए, हमार पति हमरे लिए बहुत अच्छा है, उन्हें कबो धोखा ना दे सकी थी। बस सब जरूर केहू ना केहू चाल आए। अम्मा, आज फोन लगाई के हम देवरे के बताऊँ। बस जावे बहुत जल्दी। हाँ। रखे को रखे ना, ले जाए कर। हम तो चले। छोड़ दे। छोड़वा दे। हे भगवान, हमरे साथे ही का होइगा प्रभु? जवन कबो सोचे ना रहे, वो दिन देखे के पड़ा। छोटी, ए छोटी, शांत होइ जे छोटी। हमहू के बहुत तकलीफ बा, हमार बहिन एक रोवत आटई। लेकिन छोटी, का जरूरत रहा तोहे दूसरे के लेके सोवे के? इतना ही सोवे के मन रहा तो देवर के फोन कइले होत। दीदी, हम तोहार कसम खाए कह दे, हमें कुछ नाहीं करे, हमें नाहीं पता ई सब कैसे का होइगा दीदी। छोटी। हमार यकीन करो दीदी, हम कुछ नाहीं करे। अरे खात ही हऊ छोटी, त हमार कसम काहे खात हऊ? हम तो लुट के बर्बाद होइ गए, केकरे आगे का मुँह दिखाऊ, अपने मन से तो का का। अब चलत ही, यही मौका है, इन्हें फुलई वाला दवाई खियाओ। छोटी, बहुत दर्द होत होए ना, अम्मा मारिन है। दर्द गोली छोटी खाई ले, तोहार दर्द पूरा ठीक होइ जाए। दीदी, हम ना खाब। ऐसी बड़ा हमई आपन तू बहिन समझत हू कि नाई? ऐसे ही हमई आपन तू बहिन समझू, एक दिन तोहे साफ कइ देब। साफ तो होइन गे दीदी, अब का रही? मतलब कौनो तोहरे में अवगुण न रहे, गुड़ई गुड़ रहे। ला। यही जौन इतना बड़ा दर्द मिला, एका का करब? ये दर्द के गोली कुछ न होई। फेंका जिन छोटी, ला खा। फेंकू जिन, बहुत कीमती दवाई हवई, 5000 के एक गोली। छोटी, अब ना हमार कुल तकलीफ दूर होइ जाए। मतलब तू ठीक होइ जाबू छोटी, तो हमहू ठीक होइ जाब कि नाई? का हो गए दीदी, तोरे देवर के आगे कौन मुँह देखाओ? उन्हें कुछ समझे नहीं आवत। हम उन्हें समझाउब ना छोटी, तू शांत रह। मना ते कहत ऐसे ही ऐसे हंसा दे। छोटी, तू शांत रह, हम देवर के समझाउब। एक तो ऐसे भगवान तोहे सुंदर नाई बनाए हन, ऊपर से तू बाल ओल खोल के अपन दशा जिन बिगाड़ा छोटी। आराम करब, दवाई खाए ले हऊ ते। आराम कर। गलती कैसे हो सकत है हमसे? पराया मर्द आए के हमरे साथ रात गुजार ले, समय पता तक नाई चला। वाह रोली वाह। ऐसन कैसे हमरे साथ होइगा? छोटी, तू इतना टेंशन जिन ला, आराम से सोवा। आज ना तोहरो टेंशन दूर होइ जाए, हमरो। डॉक्टरवा से पूछी दवइया कवन देहे रहा, सही देहे बा कि नाई। खियाए त दे है, कामो करे चाहे ना। हेलो डॉक्टर साहब, प्रणाम। हाँ, ये कह रही थी, जो आप दवा दिए हो, असर तो करेगा ना डॉक्टर? देख लीजिए, अगर असर नहीं किया, पेट नहीं फूला मेरी देवरानी का, तो हम पैसा नहीं देंगे। नहीं, तुम घर तक मत आना, पहुंचवा देंगे हम, ऑनलाइन यूपीआई भेज दो, हम कर देंगे ना। हाँ, ठीक है, लेकिन काम तो करेगा ना डॉक्टर? चलो ठीक है। डॉक्टरवो बउरहई बे, कहत हन पैसा ले घरे आ जाब, घरे आ जाब न दिगाड़ू त हमार पोल न खुल जाए का? चला बढ़िया बा, अब त असर करे। सोचत ही एकदम देख ले तब अम्मा के लिया जाई, नहीं त पोंय पोंय होइ जाए तब हमार। चली तनी देखी का होता। देवरउ हमार आवत होए, फोन त कइन देहे हई। ए दुल्हनिया, का रे दुल्हनिया छोटकी? तो बहनी का जानी का करत रहत हिन दिन भर सोवत सोवत। चाय वही मिले कि नाहीं आज? हाँ मम्मी। ई का है? का है? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। ई कैसन तोर पेटवा फूलब रे? पेटवा? हे, ई का है? ई हमार पेट, ई हमार पेट कैसे फूल गया? कैसे फूल गया तोहे पता नाई बे? हे दुल्हनिया, रुको, बड़की बुलावत है तो पूछी तो का हव, का ये भवा? हमार पेट अचानक कैसे इतना फूल गया? एकरे का भवा रे, कैसन एकर पेटवा फूला बा? Good morning. ई का भवा बा? ई का देखत हई हम? ई देखे से पहले आँख नाई फूट गई हमार? अरे काम कइ देहेस, काम कइ देहेस। का काम कइ देहेस? अरे उहे जवन सोवा रहा, उहे कुछ कांड कइ देहेस। ए भगवान, ये सबे त हमार नुकुरा नाक कुल काट लेइहीं लागत है। कल मुही अब हम कटवाई देहे ना नकुरा, करिया कइ देहे मुँह। अब हमार सास कहाँ मुँह देखाए, हम सबे कहाँ मुँह देखाउब रे? ई का कह के आई गए त केकर खून लइ ले है? होइ सकत है कि गैस के प्रॉब्लम होए, एसिडिटी। गैस के प्रॉब्लम ही होई नाहीं सकत। ई पक्का गैस के प्रॉब्लम नाहीं होइ सकत। अब सीढ़ी है, देखा, सीढ़ी बनाए है नी। अरे अम्मा, एसिडिटी। आँख फूटी बे हमार सबके, आँखी में धूर नहीं। गैस होत है तो ऊपर नीचे ना, कुछ तो गड़बड़ बा। हे भगवान। का गड़बड़ होइ सकत है, हमें तो कुछ पता ही ना बाटे। का बूढ़ा ले कपारे चढ़ाए रहू ना? अब का करी हम, का कुछ समझ में नाहीं आवत। दीदी, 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 ना मारे। चप्पले, चप्पले मारे। दीदी, नहीं, दीदी, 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 नहीं, दीदी, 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 का कर दिया, दीदी? छुपा ले है, किनारो छुपा ले, अब तो हम मुँह देखावे ला नाहीं है। हे भगवान हो। दीदी, हमें ना पता ही का हो। अरे, कैसे मारा था बेटा? ये सिगरेट पी के आइ गए ना, जरूर पिछवारे गए रहे ना सिगरेट पिए। तबे कहे ऐसी कैसी आवत हन। अच्छा, बम्बई से आवत हन तो ऐसी आवे चाहे ना देवर तो है। कैसन मारा था उ, हम चाहे जहाँ से आई। निचवा देखा। अरे ले जा तन पूजा, ले जा, ले जा, गोड़ धोई के पिए न देखे गाड़ो। ई का हवे? वही से पूछा का हुआ है। गेंडा भाई बे गेंडा। कैसन एकर पेटवा फूला बा? अब वही से पूछा ना कैसे फूला बा। अरे जल्दिए तोहे खुशखबरी देइहीं ना, लड़के होई, अब तू पापा बने वाला है। हम तो अबे कुछ करे ना है, हम कैसे 4 साल से बम्बई में है, या बच्चा हुआ के बैठी, ले ले खिलावा। अब हम कहे प्रकृति के देन है, होई दे कि नहीं हो? पापा बन गया। हम ना जानी थे कुल कैसे हमरे साथे भवा। तू सबे घरे रहू, तू सबे जानत होबू। ना जनतीन, चोरी करेन, छिपाए ले है, छिनारा लगा दीन, कई दिन तब से। हमारे यकीन करा, ऐसे कुछ भी ना भा। यकीन का, ई सामने सामने देखात, आँखी के सामने। या देखा। एक दिन देखे घरे, घरे में से पियर के शर्ट पहन के, टी शर्ट कोई भागत रहा। अरे और ई कहता हम जनबे नहीं कर के रहा, हम सोई रहे, हमें पता ही नहीं बा, एकरा आँख फूटी बे, ई उहे तो पूछा। कजनी के रहा, पियर का टी शर्ट पहन के, तो नहीं ना देवर, उ एकदम अगोरले निकला, टी शर्ट पहन। अरे बप्पा रे बप्पा। पता नहीं का का करे से। एकदम सोढ़िए धोए के पी ले गई बा। झोटा ओटा खोल के निकली, बकर रे बकर, कैसे बैठी है? हम कुछ ना जानी दीदी, हमें कोनो बात के पता नाहीं ना। तब कितना भी इनका घरे में रखे हो? हाँ देवर हो, वही कहता है बुढ़िया, ई रखे बा अरे हम बुढ़िया। ना रखे है, ले जाए का जहाँ जाए। ऐसे जिन कर हमरे हाँ, हम का करबे तोहन लेके? मम्मी ना, ये तो हम कहाँ छुपाओ, गाँव में मुँह दिखाओ? कहाँ जाबे? हाँ, हाँ, एकदम भरोसा बा। मम्मी मारे यकीन कर, हम कहाँ तो मम्मी का करी, जाओ नहीं से कहा, ले जा। वो रखा जा रहा, हमरे घर में ना रहे के बा। हम बात जानी साफ। खड़ी होवा छोटका, खड़ी होवा। हम तोहई आपन बहिन मानत रहे, लेकिन हम ना जाने बहिन बहिन के नेकुआ काट दे। अब कितना छुपाउब हम सबे, कितना तोपन डालब, भगवान हो। एक मिनट, आप लोग के केहू के ना विश्वास बा ना हमरे बात पे कि हम सही है कि गलत, तो एकरे प्रूफ हमरे पास बा। हम जब कल रात के सोई रहे हैं तो अपने रूम में कैमरा लगाए रहे। अब उ कैमरा बताए का सही है का गलत है, के के हमरे रूम में माई कैसे गवा, सब पता चले। एक मिनट, हम मोबाइल लेके आए कि भाई अपने नहीं, देवर के हमरा टाइम नाइन, हमरे सबके लगे, इनका घर से निकाला। हाँ, निकाला। हाँ। एक बार मौका तो दा हमें। ऐसे मौका का दा? अम्मा, अम्मा, चोरी करू तोरे अपने आप के सही साबित करके हमका मौका मिले के चाहिए, इसे ई का दिखाता है? अरे, हमें मौका मिल गया, कुल आँखी के सामने दिखाता, कैमरा फैमरा ना चेक हुए। हमें आगे जोड़वाई में जोड़वाई। डीएनए टेस्ट करवा लेना अगर ऐसी बात आए तो, लेकिन हम सच में कसम खाए कदम के साथ कुछ नहीं करे हैं। तोहे अपने भौजी भरोसा बा कि नाहीं? हमें भरोसा बा, इनका भेजा, इनका पैक करा। हाँ, तुरंत, तू तुरंत घर से निकला। अब हमें यहीं ना रहे बा इनके साथ। जब तू पति होई के हमारे साथ ना देता, तो हम इनके सबके साथ का उम्मीद करी? हे भगवान। दीदी, कैसे तोरे पसीना होता? इतना कुछ होई गवा और तोरे पसीना भी छूटा था। अरे! पसीना ना है, हला। अपन झोला लेके जा। चल भाग। लेके जा, सही कहा। भगावे नहीं आज। अरे वाह देवर। देवर का, तू सब तो सब देखे चाहे, हमने ना रहते ई कुल होता। देवर, हम कुल, रुका देवर। अंदर पैक करे, कुल भगावा जल्दी। देवर, तू अंदर जा, बीड़ी पिए, महका ताटई। लेके जा, उठाओ। एक बार यकीन कर मम्मी, मैं अरे यकीन का, पहले यकीन फोड़ अबे तू यकीन करवावत हो कि निकालबू? डॉक्टर खिए चली इलाज करवाई अबे तोहार। नहीं, डॉक्टर आँख फूटी बे हमार। डॉक्टर का करे इलाज करी? साथे हमार मनसेधुए ना बे, केउ ना, तो हम ई सब गहना गुरिया का कर पाई? हाँ, दा। हाँ, जा। सबके सब लगा, इनका खाली गहना ही लूटे के लगा आई है, क्योंकि दुनिया, क्योंकि संसार, क्योंकि जिंदगी उजर जाती है, एक बात के इनका को रस को गम ना आए बाटे। हम का करब, सामान मन हमें कुछ ना चाहे, हम ऐसे ही जाबे। ला अम्मा। मम्मी, हो सके तो हमें क्षमा कर दू। अरे जा, जवन करू, क्षमा लायक ना। हमहू क्षमा मांगा। जा, हे ले जा। हमें कुछ ना चाहे, सामान मन का करब। छोटकी, हमहू क्षमा मांग। गोड़ पकड़। तू का करे मांगे गोड़, जाए दे का। मोए, मोए, देखो चली गई ने। जाए दे, हे ले जे उठा के धरा कुल। ए तहिन पेट है, खाइन के चक्कर में रहत हिन। खाए वाला सामान उठा ले गए ना, एक कुल धई दीन हमें बिना, ले लेके जा। भले फेंक देस बेटवा हमारा, कितना हम छिपावे नहीं।